घर दुआर तोहार सब बने ठने, अगर कुछ और दे दे तो हमहू बन ठन जाई। अच्छा बाबा, का दे दी? अरे कुछ भी दे दे। अब मुला बाबा हियाँ खसक लेबे, एक जने आए रहे हैं। का बताई, लागत है भैया आज यूं न केउ मिलिए का। क्यों रे? 3 दिन से खाली में जात है, जहाँ जात है, मरे बजरंगी भुखान है, हमहू। अरे लागत है कुछ मिले मिलाए ना। केवा है भैया? आ भैया। क्यों रे? अरे, केवा है हो? आ भैया। अरे केहू है भैया? आवा हो। अरे भाई, हमहू आए ही भाई मांगे खाए। का मांगत हा? अरे भैया, जौने मिल जाए पेटे भरे और अरे का? तीन तामा तई उसी पीछे करा। अरे भैया, कुछ ना बोलिए भैया। अरे ये बाल सुग्रीव हैं। हैं? बाल सुग्रीव हैं ने। का मांगत हा? बजरंग बली के सेना। का मांगत हा? अरे भैया, कुछ खाए पिए के और का? अरे खाए पिए मिले, लेकिन नचावा चाहो तनी के। अब देखते हैं भैया, तो बच्चा है, का नाचे ही। का नाचे? हाँ। तो तू ही नाच दे फिर। अरे हम तो नाचिन देब, लेकिन देखत कहाँ है? हाँ, नचावा लावा दिखाई दिएगा। हाँ, चला ठीक है। हाँ, हाँ। उतरा बजरंगी तो नीचे चला। हाँ, उतरा, ओहमा जिन जा। कुछ ओहमा है ना अबे। ले। हाँ, जौन भैया, आगे लावा। रूख सूख खा ले। ई ढूंढी तिलवा भांसी फूटे। तो का चाही? भाई, चौरे ढूंढी का ना खाए पाऊ भाई। ई ढूंढी ना बा। तब का भाई? काय था? काय था या? हाँ। का कोनो तू पहता मनाई क्यों रे? एका ना खावे? नहीं खाता। का चाही? अरे भाई, कुछ लगता है 150 रुपया और का। कम कम जुगाड़ हो जाते ना करे, हमहू का आटा दाल चावल ले हाँ, रुको, रुको, देखिए, आलू तो भाई मिल गया है, सब्जी उब्जी भरे का। ए मुँह चला यार, तू तो शर्मात है। क्यों रे? चला आगे। ले हो, ले बोनी करा, जा हियाँ हमरे के जा नहीं यार, हाँ भाई, क्या बना रहा? हाँ, हाँ, जा। ए, लड़के बच्चे परिवार बाढ़े। यार, परिवार ना बढ़ाओ जा यार। अरे, काहे तू यार परेशान कहे यहाँ भाई? जा, लगेगा चिंता मत। चला ठीक है भैया, मैं मोबाइल लियो भाई। मोबाइल ले आती है? हाँ भैया, का करी, अब दिन भर निकरा रहे तो लड़के बच्चे फोन करके अब पता कर ले कि कहाँ तू भीख मांग के मोबाइल ले लेता है। का कीन जा भैया, उहे जमानो है। हम 5 बीघा खेत बोई तबो ना भी मोबाइल ले पाए। भैया, आप सब समय आओ। हाँ, चला, चला, तू चली भाई, दूसरे दूसरा घर देखा। हाँ। यार, पता नहीं कौन कौन गाँव है यार, कुछ देते लेते नहीं है नहीं। अब का ईमानदारी के जमाने नहीं रह गया है, का गाँव पहुँचा है भाई, कुछ दे, डाक ली, कुछ दे, हो दे यार। ये वहाँ हो? ओ भैया, ये वहाँ हो? का भाव? अरे यार भैया, हो गया। भौजी नहीं यहाँ का हो? का कर तू है भौजी, भौजी घेरता है? अरे मांगे है भैया यार, दे देता 4 दिन हो मांगे गया। कोई बताओ, भौजी एक नहीं रहा। 3-4 दिन हो गया खाए यार, कुछ दे देता यार भाई। हैं? हाँ यार। का दी? कुछ दे दे खाए बा भाई। अरे गने बानर उनर लेके आ रहे हैं, तो का सांड बछुआ लेके आओ, ग्राम गाँव वाले बहुत देते हैं तो अभी। अरे हम खुदे लंगड़ा लूला ही, मैं कहाँ लेके आऊँ आदमी, चलो यार भैया। का खाए ना यहाँ? यार खाए ही लेकिन पे नहीं, पैसों भेजे देते। अरे बर्तन उर्तन ले, खाना लेके आई। हाँ, हाँ, बस, बस। बर्तन ले आ। ले, पकड़। हाँ, रुको, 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 रुको। Oh, no! ले, खाए के का ले ले। अरे यार, भैया, रुको, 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 रुको। चाहिए यार। तो का पिए के पानी दे देते हैं। ई नहीं पिए कहा था यार, दूसरा चीज कहा था, तू समझ ले, वो यार, दे यार, भैया, पैसा दे दे, होए तो मैं चली आगे दे दूंगा। तू पैसा चाहिए? हाँ, हाँ। इस तरह तो हम कल से भिखारी बन गया, वो भी मारा। ले भाई, तू ले ले 10 रुपये। चला भैया। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा। जा, भागा। और गाँव में ना मांगे क्यों किया? क्यों रे? हे भगवान रे, बहुत घाम है ससुरी कई। का जानी केहू मिला थी, नहीं मिलते, का बताई। खड़े खड़े चला बजरंगी, तू तो और परेशान के है यहाँ, जुगाड़ कतौ नहीं होत है। का भैया? अरे केहू है? ए भैया। हाँ, क्या हो? हाँ भैया। Oh no! तू यार और ऊपरा चढ़ जात है, का मनई है तू, सही सही बानर है यार। हैं? ओ भैया। हाँ, क्या हो? अरे भाई, तनी कुछ दई देते भाई, भिखारी मनई यही देखत है। ई यार का लेके आया है? अरे इनका का खियावत है? भैया, जौन हम खाई वह दाल रोटी, और का खाइए? केला सेब खाई लेती संझा सुबेरे। तो का दे दी तोका? भैया, कुछ दे देते नहीं, बरे 100-50 रुपया। अरे पैसा खाइए? अरे पैसा ना खाते हैं भैया, केला सेब सुबेरे इनका नाश्ता बरे चाहिए, हनुमान जी की सेना है ना। अच्छा, और तो सेनवा ना दिखा दिया पिछुआ। अरे तो भैया, ये नहीं यहाँ ना का भैया, उत्ता वही हमरे पास काहे सब खियाई ले भाई, मांगते। ये नहीं कि एक दिन सेवा कइ दी, बहुत है पुजारी यही भाई। तो कितना दे दी पैसवा? दे दे 2-4 हजार धरे बा। 2-4 हजार? हाँ। अरे भैया, हम खुदे दिहाड़ी करे जाइत रोज यार, हम 2-4 हजार कहाँ देब भाई? अरे बात कर लिया, 150 खुल्ला ना हो। अरे नहीं, 150 तो हइये बा। हाँ, तो अगर खुल्लो हो तो वह दे दे, नहीं तो 1000-2 हजार दे दे। हाँ, खुल्लवा तो हइये है। हाँ, तो भैया जो है वह दे दे भाई। तो चला ला, लइ ला भाई। इस तरह से यार भीख दे लगा तो हमहू तोरे साथ हो जा यार। तो भैया, और अच्छी बात है हमारे साथ है भैया, चला आया क्या? दिन में कमावा खावा जात भैया, संझा दारू पी सोवा जात। अरे यार भैया, बहुत गरियावत है मनैया यार। कहाँ से मनैया गरियावत है? हाँ, बनी ठनी शरीर या भीख मांगत हाँ। नहीं भैया, हमहू ते देखत था। ले अच्छा ला पैसा। बना रहा भाई, तुम्हारा परिवार बाढ़े भाई। चला ठीक है फिर। हाँ भाई, चलिए भाई, दूसरे का तो देख लियो। हाँ, चला, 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 देख ला। चला हो बजरंगी। हाँ, चला। चला। ए माई, ए मावा, अरे केहू है? अरे माई हो, अरे केहू है? लागत है कि बोलत नहीं है, हाँ नहीं का? ए माई, ए माई, अरे कुछ दे दे माई, भिखारी यही आए। का देई? अरे कुछ खाए पिए के होए, पैसा कौड़ी होए, जो मांगे खाए के है। No, no, no. अरे का करी, का कमाई खाए के है? बाटे आए हैं, ये तो भीख मांगत है। अब का करी? कहाँ से आए हैं? अरे हम बहुत दूर से निकर, गेट के बाहर से निकर, निकर जल्दी। अरे माई, हम दाई के ना। निकर जा। अरे दाई के माई। अरे मारा क्या है इतना दाई के? बाहर लगा, कहाँ से आए हते? अरे दाई के माई। घर के नाती देखत के तरह भीख मांगे आया। कहाँ से आए हैं? माई। कहाँ से आए हैं? हमको तो फोन करे। No, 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 no. अब, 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 यार, लागत है ईमानदारी घरे पहुँच गए, ट्रैक्टर उक्टर है, मिल जे लागत है यार। कुछ न मिले भाई, दूसरे खेते उजारा खा पिए चला जा, का मतलब है? ठीक ठाक घर दिखात है, दे पाए ना सार हमका लागत है। वो आजकल के जमाना में तो आओ। ओह नो! यार, गाँव में पूरा सारे खड़ा बनाया है, बाहर के घरे के राते ना। अरे वाह भैया। बोला बे। अरे यार भैया, मांगे आई यार, का होता तू यार? क्यों रे? का मांगत है? यार कुछ नहीं देता भैया, खाए ना चार दिन से। का वाले है यार? रोटियां। सब्जियां दे दी? ना है यार भैया, पैसा दे दे यार, तू यार ऐसे में तो होता है। तो रोटी तो ले यार, टटिया में देखा था, कहा सब्जी दे दी, पूरा हो जा, खाए ला फिर। दे दे यार। ओह नो! बना रहा तो दुई बिया हो कि अंदर करा की बहरे। दुई बिया होए? अरे मतलब हाँ, दुई बिया तो है। मतलब क्या भैया, आवत के रस्तों में तोड़ लेंगे। हाँ, तेरा मारो जा रहा है भाई। तोड़े का तोड़ा खाई। और का? अरे दरुइया भरे के व्यवस्था तगवा वाले घर में हो गया है। एक काम करे, चखनवा गिलासवा तू दे दे, मसाला के माल लगवा माल ले जा। का हो तू बेवड़ा भिखारी है का यार? का करी, अब जानता है भैया। यार, मनई राशन पानी हेरत, तू दारू मुर्गा हेरता है। आज मतलब जानता है, मंगा रहा खाई ना कल बिना घर से भी। अच्छा। दे दे। तो कितना दे दी चखनवा भाई? दे, जब जौन तोरे हुए भाई, ज्यादा मांग ले, पियो का दारू भिखारी डाले। तो यार, ले दुई पैकेट नमकीन दे देता ही। दे दे। अपन खाए ले हले। चला बना रहा, दो तीन बिया हो जाए तो है। जा तोहरो आराम से भगवान बढ़ोतरी करे, रोज तीन तीन शीशी पिया आराम से। बस भैया, ये चाहते रहे, चल। चला, ठीक है, ठीक है। चला भैया, वो घर देख लीजिए। यार, कौन कौन गाँव आ गया, कुछ मिलत जुलत है ये नहीं। अब चला नहीं कि देख ली भाई, हमसे ज्यादा भिखारी है कौनो वाले, कहाँ है यार? क्यों है? क्यों है? का हुआ? अच्छा, हाँ, कहाँ? हाँ। अरे, कुछ दे दे, तू खाए हो क्या? का दे बाबा, चिता नहीं परत का था? नहीं दिखाता है तनी। का दे? अरे, कुछ दे दे, खाए हो क्या? ले बाबा, बाबा, कुछ मेरे ऊपर गरा भरा देख लेते बाबा। हाँ, हाँ, देख ली थोड़ बहुत। हाँ, हाँ, हमरे नात है बाबा। हाँ, ला, हथवा दे, बताई पहले। चला, ठीक है। अच्छा, ओके नाम दीपू है का? हाँ बाबा, तू कैसे जानत है? अरे, वही ने तो मऊ आ रहे खाबे, राबे बता दी मैंने। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, हाँ। तो का के नलतो दे रहा बाबा? अरे, उसने चला रे। अब घर दुआर तोहार सब बने ठना, अगर कुछ और दे दे तो तुम बन ठन जाए। अच्छा बाबा, का दे दी? अरे, कुछ भी दे दे। खसक ले दे, जने आ रहे हैं।